अरे सर। का कहता रे तुम? नहीं मालिक। झूठ रहा। इधर। बस। बस। मालिक, अब ठीक आ जाएंगे। अब आराम हो जाए ना? हाँ, हमरे मेहरारू के मूड़े में किडनी बा। मूड़े में? का बताई चाचा, बहुत मजबूरी है ना, हम ई गाड़ी ना बेची चाचा। ठीक है, ठीक है, हम तोहार गाड़ी ले लेब, कितना लेबे? बुढ़िया मड़िए मड़हिया में, बड़ा मजा आवे तेरहिया में, बड़ा मजा आवे तेरहिया में। का हो झुल्लन भैया, तू यार हमेशा पहुड़े रहत है। का करी यार भाई, जब कौनो काम धाम नाहीं ना तो हरदम पखरा रहित, का करी? एक जगह काम बा, करबे? अरे भैया, काहे ना करब यार, हमका चूल्हा चौका करे के पड़ जाए तबो हम करब। हाँ भैया, एका कामे लगवाई द्या, दिन भर ओलरा रहा थी। चला ठीक बा, चला लगवा दे। चला ठीक बा। चला। चला लगा। लगावनी, बिंदिया सजावनी, गजरा लगावनी। आवा, आवा झुल्लुर भैया, आवा, आवा। सुना, हुआँ मालिक किना चलत ही, मालिक बहुत बढ़िया आदमी है। तोहार लगवा देब, तोहार जिंदगी पार हो जाए, मोटा पैसा कमाब्या। हाँ, हाँ भैया, काहे ना, बिल्कुल। हाँ, लेकिन आपन मुँह खोले ना, नाहीं जनवा दे, गोबर गणेश है एकदम। ना चला, ही, हाँ चला। भैया। तनी यार, देर होत गया। पूजा। हाँ, का कहत हन? हमारा बैगिया लइए, टाइम जो है हो गया ट्रेन का। अच्छा, लावत है। आ, कहाँ गए विजय? आए घर में पढ़त हैं। बुलाइए उनको। विजय। हाँ भैया। हम जा रहे हैं परदेस। अच्छा, ला है ना पानी। ठीक है, अब भाभी ध्यान देना। ठीक है, ठीक है। ठीक? ठीक है। और घर बार एकदम ठीक ठाक से? ठीक है भैया, ठीक है। हाँ, खुश रहो, खुश रहो। जानतिया भाभी, भैया तो गए ना परदेस, अब पूरा जिम्मेदारी तो हमहीं के उठावे पाब। हाँ, ना? सही बात है। अब चला सब जौन घटे बढ़े हमका बताओ। ठीक है। शर्मा के हम बात था छोड़को देवर, देवर को ही। ठीक बा? हाँ, ठीक चला। है। चला। आवा, जल्दी जल्दी चला, मालिक के घर ये आवा। बतावा सारे कहाँ इतना तो भाईकरा हमरे कुल मार बीजे कटा के धरा दे हैं। मालिक, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल बा? ठीक बा मालिक। आज जौन आप कहे रहन नौकरवा खातिर, हाँ। या मिला बा मालिक। का नाम बा तहार? सरकार, मा नाम बा झुल्लन। झुल्लन? हाँ। का यार मोनू, ऐसे ऐसे नाम धरे यार, झुल्लन भुल्लन? अब मालिक जनता है, गाँव देहात में झाड़ू पोछा करे वाले गरीब आदमी के उल्लन झुल्लन भुल्लन ये मिलबे करी। हाँ, हाँ। तो ई बतावा, घरे के सारा काम कइ लेत है कि नाही? हाँ मालिक, सारा काम कइ लेत घरे के। गदेला उदेला शौचा लेत है? मालिक, सानी भूसा सब कइ लेत है। सब कइ लेत है? हाँ। ईमान उमानदार है कि नाही? नाही तो चोरी करके निकल जाए। नहीं ईमानदार, गौने क्या हमरे पड़ोस के, पड़ोस वाले गौने क्या मालिक हमरे। अच्छा, गौने क्या? हाँ, हाँ। चला ठीक है। अरे भाभी, हाँ बच्चा। इनका लिया जा और घर के सारा काम इनका बता दा, समझा द्या। हाँ? हाँ। आवाज से अपने यहाँ के नया नौकर है ने। जा, अच्छा। ईमानदारी से काम करया, और मालकिन बहुत बढ़िया आदमी है, ईमानदारी से करया एकदम। ठीक। नाम हमार खराब ना करया। नहीं भैया, जा। जा, चलो। जा। ठीक है, जा। तो मालिक, हाँ। ई के के यार मार खतौनी लेके बैठा है? अरे वो जौन भाईकरा हमरे दे रहन पटाहू खेतवा। अच्छा, अच्छा, अच्छा। वही पैसे का वसूली करे के बा अब। हाँ मालिक। जानता है? हम सोचे मालिक अभी लगे आए ही, अब की एक आध बिस्सा हमहू कतो देवा देते हैं, तो ही हमहू अपन रहना खाना बना ली तो। मतलब इन्हें तू रहबे अब? हाँ। खोपड़िया चढ़ के? हाँ मालिक, तो तोरे चरण में तनिक जगह मिल जाए तो। आ जौन दरुइया पी के आओ संजो के नौटंकिया करत है? ना करब, ना करब, ना करब। ना करबे तब एक आध बिस्सा देब। हाँ मालिक, ना करब, कत्तई छोड़ देब, छोड़ देब मालिक। चला ठीक है, चला अगली बार आया देबे। चलिए मालिक। हाँ जा। चला कम से कम घर के अखी नौकर मिल गया। मम्मी, मम्मी, टट्टी लाग बा। देखो लड़का से जो भी आई जाता है। चला। झुल्लन। हाँ मालकिन। हियाँ आवा। का हुआ मलकिन? ए हमरे लड़कियो के टट्टी कराए आवा तो। मलकिन, अब ये सब काम रह गया बा हमका। अब नौकरी करे है तो करे इनके पड़ी। चल भाई, जा। चल। जा भैया। जा भाई। अब ये सब काम रह गया बा, लड़किया हगावे मुतावे हमका। और एक बात सुन ले, हाँ, हग्या मुत्या जिन, मुत्या तो हग्या जिन। काहे ले रे? सारे दिन भे बाय कर। चल। मम्मी, मम्मी, टट्टी लाग बा। तू कितना टट्टी करता है? झुल्लन? हाँ, मालकिन। टट्टिया कराए आवा, हगाए नहीं का? कितना हगे मालकिन? चल। हगाए नहीं, लेके चला आया लागत है। मम्मी, टट्टी करब, टट्टी करब। कितना हगा तहरे सारे? ठंड में ढूंढी तिलवा खाए खाए। चल। हाँ, सुन ले, हाँ। हग्या तो मुत्या जिन, मुत्या तो हग्या जिन। ठीक बा? चला। और चलत तो वही, दोबारा हमका ना आवे के पड़े। ठीक, चला। देखी करिस तो ना? नहीं। मम्मी, हमसे टट्टी लाग बा। का बेटवा, हियाँ आवा। तू कितना टट्टी करत हा? का खाए आज? ए भैया झुल्लन। हाँ, मालकिन। इनका टट्टी कराए के आवा। ई कितना टट्टी करत बा, मालकिन? कितना भरे बा अपने पेटे में? का खवाए आज तू एका? हम का खवाए? चला। जा जल्दी से टट्टी कराए के आवा। अरे बार बार नरक मचा दे यहाँ पे। चल। चल सारे। ना हगे ना मुते सारे, चला गया। चल। हट। ए बच्चा, ए। हाँ, चला जा, हमरे नैहरे से बुलावा आया है। आए तोरे नैहरे में के हमका मार मार आई गवा? जौन हमरे छोटकी बिट्टी है ना, उन्हीं तुका खूब मयात ही, उन्हीं बुलावत ही है। मतलब सड़नैया मया आई है 3 साल बाद। तो ठीक बा, चला जा भाई। हाँ, चला जाए, बिहाने चला जाए, देर न लगाए। बिहाने की हम आजे जाता है, बिहाने की बात है छोड़ा, आ सड़वाई कस बात किया। हमका झुल्लन मारे ने। काहे बेटवा? आ झुल्लनवा के इतनी बड़ी हिम्मत कि हमरे बेटवा के मारे? तै देखा तो काहे मारे सो? करे झुल्लनवा। दे झरक नाती। ये आ मालिक। का मालिक? काहे मारे का? मारे नहीं मालिक। का अपने रोवत बाई? हाँ। सही से बताए, के मारी सी? ए, नहीं। नहीं मालिक, हम नहीं मारे, हम काहे मारब? बोले सब बेटवा का। तो झूठ बोले? हाँ मालिक। हाँ मालिक, हाँ मालिक। अच्छा सुन, अच्छा चल हमें भैया के ससुरारी चले के बाटे। अच्छा तैयार हो क्या? आज? हाँ आज तुरंत। ठीक। जा तैयार हो क्या, चली। तू सारे हियाँ रहबे, खुरपन चकरत रहबे एक से एक। सारे तहा कौन विश्वास? सारे नहीं क्या गदेलक मारे हा, यहाँ सारे भौजी खान पकड़ लेता। सारे लाका। जा भैया, जा खेल। अरे झुलनवा तैयार भाई? हाँ मालिक। चल सारे। हाँ मालिक, तैयार हो गए। चल, अब वहीं बा गाड़ी। हाँ। अलग चल। चल। मालिक, कितना दिन बाद जात हा ससुराल? अरे, लगभग 3-4 साल होइ गवा। हाँ। अब का, जानता है, तनी रुका। अब का, पहिलवा जात रहे, सड़वाने से लटक लागा। हाँ। पहले उम्र दूसर रही। अच्छा, ऐसे करा। हाँ, मालिक। तनी हम लघुशंका करे आई। हाँ? हाँ। ध्यान दे, हाँ। ठीक, लौट के आवत ही, हाँ। ठीक। मालिक, नहीं देखात हम। और हो, कैसे रुका? रुका का भाई, चाचा कहत रहे हैं। ये गाड़िया बेचत ही, ले लेते हैं। कोई मजबूरी रही हमका। का मजबूरी है? हमरे मेहरारू के मूड़े में किडनी बा। मूड़े में? का बताई चाचा, बहुत मजबूरी है ना, हम ई गाड़ी ना बेची चाचा। ठीक है, ठीक है, हम तोहार गाड़ी ले लेब, कितना लेबे? 5000। 5000? हाँ। लावा, कागज उगज है? हाँ, इन सब है डिग्गी में। अच्छा, गड़बड़ तो ना करबे कुछ? नहीं, नहीं चाचा, कुछ गड़बड़ ना है ना, सब गाड़ी हमारा यार। ले फिर, 5000। ठीक बा। गाड़ी छोड़ा। हाँ, गाड़ी ले जाए आप, हम कहा। बहुत कृपा हो जाए चाचा आपका। हाँ, बिल्कुल, जा मजा करा तू। अब का करी, अगर मालिक आ जइहें तो हम फंस जाब। एक काम करत ही। मालिक, ए मालिक, अरे मालिक, गजब होइ गवा। ई का भा रे? गाड़ी चोर उठा लइ गवा, देखा हमका पेड़े में बांध दीस। चोर उठा लइ गया, तोका पेड़े में बांध दीस? हाँ। कहूँ सारे तो झूठ तो ना बोलता है? हम का करे झूठ बोलब मालिक? तू सारे नहीं के इसे करबे कि गाड़ी ना रखा सकता तो अउ का करबे सारे तू? ये रस्सिया कहाँ मिल गए? चोरे के आई। ए राम, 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 हमरा इलाका में चोरी होला। चला सारे पैदरे चला। आ सुनता है? हाँ मालिक। ससुरारी पहुँचे वाला ही। हाँ। और साले साहब से कहि के हाँ। मिठाई, रसगुल्ला, खाना पीना, अच्छा अच्छा खीर पनीर सब बनवा दे, हाँ, हमरे खातिर। ठीक है? ठीक। और अपने खातिर दाली के पानी। काम मुँह बावत क्या चला? ठीक। अरे, अरे। अरे। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। का हाल चाल बा? बढ़िया ही, के आटे? अरे नौकर है, और के आटे? आवा, आवा, आवा। आओ, नहीं बंद कर दिए बहरन भाई। चला आवा। आवा। ल्या, बैठा। और सब घर हाल समाचार सब बढ़िया है? सब बढ़िया बाटे, सब, सब। ठीक है, बैठा फिर आराम से, तो बोला बतला, हम कुछ खाए व्यवस्था कर लेते हैं। अच्छा, ठीक है, जा। हाँ। उनका कब बतउबे? हाँ मालिक, जात ही बता देते हैं। आ जा घर में तहीं बताई क्या है? सुना भाई साहब। हाँ। मालिक भेजे हैं। हाँ। कहने कि जा बता दा खाना में का का रहे। का का रहे बतावा? तो मालिक भी ना, मालिक के चलता है दवाई। का देखो? उनके धरे है कालरा। कब धरे सी? अरे ढेर दिन होइ गए, ढेर 6 महीना से उनके दवाई चलती है। डॉक्टर मना करे बा उनका तीत मीठ खाए के। उनका तो यार पता नहीं लगा। हाँ तो ना बताए होंगे भाई, तो उनके बिना दाली के पानी बनवा दे, हाँ? हाँ। और हमरे बिना जलेबी, खीर, रसगुल्ला, ये वगैरह वगैरह बनवा दे। ठीक है भाई, आप सब मेहमान हैं भाई, मेहमान सेवा का फर्ज है। हाँ। अब आप सब जौन कही हैं, वो बनोगे, कौनो दिक्कत ना, ठीक है, सब व्यवस्था हम करा देते ही। ठीक बा, और एक बात और सुन ला। का? मालिक अगर दाली के पानी ना पिए, जबरदस्ती पिया दे है। ठीक, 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 ठीक। ठीक? हाँ, दवाई चलती है ना? हाँ, दवाई चलती है। ठीक। ठीक। का भा, बताए कि ना? हाँ मालिक, बताया है पूरा। हाँ, पूड़ी और पनीर, हलवा सलवा हमरे बारे में बताए है ना, बना दिए हैं। हाँ, सब बताए हैं। अपने बारे बताए ना, दाली के पानी? हाँ, अपने में दाली के पानी बताए। हाँ, ठीक बा। आज ते ससुराल में सेहतिया बना लेब खाई। ई का बा हो? अरे पकड़, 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 पकड़। बोला जिन। पकड़। कुछ बोला जिन मालिक। का करता है सारे? निकुरिया, निकुरिया, निकुरिया दबा, निकुरिया। अरे छोड़। का करता रे तू? नहीं, नहीं, झूठ दे रहा। हाँ। इधर। बस। बस। अरे का ठीक आ जाएंगे। अब आराम हो जाए ना? हाँ। एक रख दे। का रे झुल्लुरवा? हाँ मालिक। ई दलिया के पनिया में काहे पिया दे है? मालिक, नहीं तो तोहार दवाई चलती है, नहीं तो ठिकावे ना। के कहीं सारी दवाई चलती है, के कहीं से दवाई चलती है? ए, हमसे कहन उनके कालरा धरे बाटे, ई बेरे उनके दाली पानी उनको पिया दे। कहत रहे ना मालिक, मानिए ना, ना। अब तू सारे गंगा हमसे पूछे चाहिए तो का? अब हम का बताई, आप के नौकर हैं भाई, तुम बताएं तो वो जानते हैं। जौन जानता है, जानता है सारे। देखा, कहत रहे ना मालिक बिगड़ गई है। झूठ बोला का हमसे? नहीं, झूठ ना, सही है। अच्छा, अच्छा, चलो, कोनो बात ना, हमारे जा घर में खाना लगा है, चला। जो ना है, खवा दी सबका आराम से, कोनो दिक्कत ना, सब चीज बना है, सब चीज। और इनके बारे का बना बा? अरे? पूरी, सब्जी, पनीर, जलेबी, रसगुल्ला वगैरह। तू आहू एक मेहमान। खाना लाग बा ना भाई साहब? खाना लाग बा। खाना तो लगा बाटे। हट जा, हट जा, झोलू, रमे आँखी के सामने से हट जा तू अब। अरे भाई, झगड़ा ना करा, चला, चला, खा जा, चला, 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 उठा। जा, नहीं ससुर खियावा। हट जा तू आँखी के सामने से हट जा हमरे। अरे भाई, गुस्सा ना भाई, जो बताए हम तो जानते हैं। हम तो बताए का सारे कहाँ पनीर, अब रसगुल्ला, हलवा सलुआ हमरे खातिर रहे। अरे भाई। सारे दवाई चलती है, दाल के पानी का है, सब बना है भाई, सब बना है, सब बना है। हमका लाग पिया दाल के पानी बाटे, दाल के पानी बाटे हुआँ। तो जा वहीं पियावा, हट जा बाकी सामने से। चला भाई, तू चला ना। हम ना जाबे, जा, हट जा। अरे भाई, रिसिया नहीं, चला, उठा। यहाँ लाए हमका दाल के पानी पियावा। अरे भाई, चला, रिसिया ना, चला। चला सब क्या करे सारे, तो हर चीज बना है भाई, हर चीज बना है, चला।